बिटिया सीधी ना समझो, कमाल करूँगी। पिया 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 चलना कचहरी मैं संग चलूँगी, पिया चलना कचहरी मैं संग चलूँगी। तुम करना वकालत मैं केस करूँगी, पिया सीधी ना समझो कमाल करूँगी, पिया सीधी ना समझो कमाल करूँगी। पिया चलना बाजारे मैं संग चलूँगी, पिया चलना बाजारे मैं संग चलूँगी। पिया साड़ी खरीदो मैं सूट, पिया सीधी ना समझो कमाल करूँगी, पिया सीधी ना समझो धमाल करूँगी। पिया चलना तुम होटल मैं संग चलूँगी, पिया चलना तू होटल मैं संग चलूँगी। पिया पिज्जा मंगाना मैं टेस्ट करूँगी, पिया पिज्जा मंगाना मैं टेस्ट करूँगी। पिया सीधी ना समझो कमाल करूँगी, पिया सीधी ना समझो कमाल करूँगी। पिया चलना विदेश मैं संग चलूँगी, पिया चलना विदेशवा मैं संग चलूँगी। तुम्हें पैसा कमाना मैं नोट गिनूँगी, पिया सीधी ना समझो, पिया सीधी ना समझो कमाल करूँगी, पिया सीधी ना समझो कमाल करूँगी। ई तोहरे दूनो जनी काव लगाए ही, हैं? काव लगाए हू आखिर? तोहरे पसंद के निगाही मा हम एकदम गिरा गुजरा इंसान देखाई। चलो घरे, चलो, आज हम पूरा कलाकारी, पूरा कारनामा तोहरन के हम बताइत हन कि अनहरे जमुआ तूरे नाई जात ही बगिया मा, जात ही रमझल्ले उड़ावे, रमझल्ले। अरे अम्मा, खाना बनाई भई, हैं? क्या रही नाई बनाई भई हो दादा, चार ठो रोटी बनावे मा ई जून कई दिहियो। आई गई, आई गई भतारी काटा हमरे बाप के बियही, हैं? आई गई। जब कीन करावल पाए जा तो बहुत मटकाई लेती मटर मटर। तोहरे बाप के गुलाम हुई, नौकर हुई, जान हम बनाई देई, अथरा अथरा भरा थरबो, लइके अथरवई मा। ई नाई कहबो कि लाओ छोट थरिया लइके बैठी, तब अथरवा लइके बैठबो। अम्मा, तू ललिका तो कुछू नाई कहत हियो, हमरे बाती पर तू जर के अंगार होइ जात हियो। आखिर हम तोहार काव बिगाड़न है? जब से आयन है, जब से तू यही लेखा हमरे साथे करत हियो, हैं? काहे नाई ललकी से कुछू कहती करे खाती? हम ही खाली घरा मा रहित हन। तब क्या का कही, क्या का कही हमार माई? सबसे घरा मा बड़ी बड़कवा तू ही है, तो छोटकी का भी कवन जान सहूर है, कौन जान सहूर है? अगवा जब रहिया देबो, तब वैसे चली। का भवा अम्मा? हैं? काहे बड़की जीजी के ऊपर इतना रुहान ही सड़वन लिया खा? हे हमारी माई, हमरे बाप के बियही, अगर ये आपन इज्जत बचावा चाहो, त बिहान से चूल्हा पकड़ लियो, यतने में भलाई है, नहीं तो संझे में गोड़ दबा लियो, हमरे घर में महकी निकर जाओ। और हम कुछ नहीं जानते, भतार काटो लोग बनाए बनाए दिए थन, लीलत ही, ओकरे बाद में जात ही बगिया में मटकल्ला करत ही, मटकल्ला करे जात ही। अरे अम्मा, काव कही, काव कही तुहसे? अरे जमुआ के पेड़वा पर यतना हम माता के झुअज लगाए हैं कि अब हम तुहसे काव कही। पता नहीं मीठ के नाते कि बड़ा के नाते, एको नहीं समझ में आवे। ये सारा देहिया भर काट के एकदम लाल कई दिहे हैं। सही रे मोटकी, ललकी सही कहत ही कि जमुआ के पेड़वा मा कुल माता के झुअज लगाया है, त उतार लाई होती भली भाई, कम से कम नहीं है ओकर नमकीनिये छाने ढारे होइत। इतना बढ़िया लागत है खाए मा कि काव बताई, एकदम से करेजवा करेजवा खुश होई जाते है। ए ललकी, ललकी रे, बिहान जाए जमुआ तूरे, त नाहीं है चार झुअज उतार लाए, नमकीन बनाई दे, मसाला वसाला डारी के, इतना है बढ़िया लागी कि बार बार खाबो, बारे बार मंगबाओ कि अम्मा तनी की आउर और दइ दिया, अम्मा तनिक और दइ दिया, अम्मा चिखही के नाई पइहें, इतना बढ़िया लागत है वकर नमकीनिया। त बिहान चार ठो उतारि लाए, भुलाए ना। ठीक है अम्मा, जब तू कहत हियो कि नमकीन बढ़िया लागत है, तब काहे नहीं उतार के लइके आए? अपन नाई है, छौक बघार के जब ओकर नमकीन छान दियाबो, तो सभे घर मा खाए लीहैं। हे अम्मा, खनवा होइ गए हो तो दइ दियो खाए ले, बहुत कस के पेटवा मा भूख लाग है। वही चढ़ के पेड़वा पे जमुआ के ठैया पकड़ के खट खट, खट खट हिलायन है। तनिको भर जंगरा नाई लागत है हमारे अम्मा। अच्छा जाओ हथवा गोड़ा धोए आओ, आओ खाए लियो, आओ होइ गवा है खनवा, इहे चार ठो रोटिया भर बचा है। जाओ हो मटकना, जाओ हाथ गोड़ धोए आओ, ओकरे बाद ना खाना होइ गवा है, आइ के खाए लियो, खाए के दाँतनी समथाए लियो, ओकरे बाद में एक जून से जाए अपन जमुआ तूर के ले आयो, ले जइहें तोहार बुढ़ऊ बेच लइहैं। ठीक है अम्मा, जब तू कहत हियो, तब जाइथन गोड़वा हथवा धोई के हम तुरंत आइथन। फटाके आई, फटाके खनवा निकारव अम्मा, बहुत कस के भूखिया लागी है, लेकिन का करी, पहुँचन है जैसे तू गरियावे लागी है, यही के नाता कुछ नाई कहन है, डर के नाता। हे अम्मा, तू केतना सीधी, केतना समझदार, केतनी भोली ही, हैं? पहिले तो तू गुस्सा देखाई दियत ही, बादी मा एतना प्यार देखाई दियत ही, ऐसन महतारी अपन काव देखाई। अबहिन हम जान पाएन कि हमार तू महतारी सास नाई, सास नाई जेका कहत कि महतारी जे 9 महीना कोखी में राखे हुए, पैदा किहिन हुए, पाल पोस के एतना बड़ा किहिन हुए, वही लेखा तू देखात ही अम्मा, वही लेखा। तब का करी हमार बच्चा, जब हमरे अगवा खाली बेटउवे भर हैं, बिटिया नाई ही, तब पतोहियन का पाएन त बिटियावे मानी तहन, त उन्हें हम गरियाए देई त गुस्सावा ना करो हमार बच्चा लोग। जा धोए आओ गोड़वा हथवा, आओ खाओ, आओ, होई गवा है। हे अम्मा, अरे भुलायब ना, अपना थरियवा मा निकार लिहाओ। जब तीनों जनी संघरिया मा बैठ के खावा जाई त बड़ी मजा आई। ठीक है, अब हम जाइथन गोड़वा हथवा धोवे। अरे जा ललका बच्चा, काहे तू इतना परेशान होती हो? हम आगे पीछे खाए लेबे, तोहरे दोनों जनी खाओ, कम से कम तोहरे पचन के पेटवा भर जाए। और काओ?